दहिजरा क नाती हील हील रहि जात है, गिरतै नाई है अम्मा। अब ललका दखिनहा क आदत है, पेड़े वेड़े पे चढ़ि के तूरे क, हमार आदत वादत नाई है। यह खाली हिलत है। का रे पछुआ, खाली लरिका पैदा करन तेज है रे, कटहरवा नाई तूरे क ढंगा है तोरे। अरे अम्मा, अब तोरे चार पाँच पतुआ हैं, कुल एक्का बरोबर थोरा ना रहिहैं। केहू पेड़े पे चढ़इया ही, केहू नाई चढ़े जनती। जोरे जोरे झकझोरत पछुआहा भौजी। अरे हमार बहिनी, झकझोरी तो है। ए पकड़, इसे पेल दी तब टूटी। मरा गिरा। अब उतरि आइत है अम्मा। अरे अइसा कइसे उतरि अइबू? दुइये ठौरा तूरियो, अगली बारी लम्मा और तूरो। अम्मा, बिटिया बेटारो क चढ़ावे क चाही, पतोहे क नाई। यह लियो, जाओ पछुआहा भौजी, सुनायो तू हमें। अरे सुतरे अइया, गोड़वा फँसाए रहो, नाई गिरबू तो हमरे मुँहे। गिर जाई तो नीक रहा, वो नहीं फूटत तहार। का टोना पढ़त हियो? कुछु नाई पढ़ी था अम्मा, हाँफि गएन हम। कानी कहे हमार सिनवा पिराए लाग। कटहरवा तूरत भर में सिनवा पिराए लाग, खाए के दइया नाई पिराई। हलो दादा, तनी भर बैठ के हमहू सुताई। का होई रे छोटकी, ई तो बड़ी डरामेबाज ही। एसे नीक तो हमरे मोटकी ललकी दखिनहिया ही। अरे अम्मा, रहाई दियो, पछुआहा भौजी नाई पेड़ वेड़ पे चढ़ पउती। एतना तोहरे कहे पर चढ़ि गई, तूर दिही दुई ठू। चलो ये दुई ठू। अरे चुप रहो रे, अभी लढ़वा लढ़वा तुराई ली। लढ़वा का तरकरिया और नीक लागत है। अबहीं तनिक सीजन है, बदिया मा खुझाए जाई तो खुझवा वाला हमरे ओतना नाई नीक लागत। चलतिउ ना एक दाईं और हिम्मत कसौ। औ तुहूँ पछुआहा भौजी, जान परत है माउंट एवरेस्ट के चोटी पे तुहाँ के चढ़क कहत है। लपक के तुरतिउ नाई। केकरे चोटी पे? अरे कुछ नाई, तू नाई जान पइबू। का भय, आई हमही? अरे हाँ, केन तोहरे नजर मा हम जवान लागत होई तो आई हमही तूरी। हे अम्मा, तनी बैठे बैठे टिभोली ना बोलो। अब्बा एक दाईं और हिम्मत कसब, तूर देबे दुइ ठू लेढ़ा। करक पकड़ लिहे है, चुप रहो। ए तू अइया नहीं का, करकवे पकड़ लीस तोरे। दौरल्ला हफर हफर कौनो काम कइ दीथे तो जुरते पकड़ लेत है। अरे हम तो जस अपने पतोहन से हारी हई दादा, कौनो कमवा एन्हरे सुतारिया दिल से मन से तो करबे न करती। औ जुल्फहिया ललकनी बा, ओकरा भतार जब से अगर कमाए तब से मुँह फुलाए रहती बाय। बिस बिस आखर चिल्लाओ तो कौनो काम होत है। तो अम्मा तुहें के कहे रहा चली होती हन तक तुरावे? हमहूँ छोटकी बहिनी आवत रहन तूरी तारी तब कि नाई हो नंदियो? अरे अम्मा अपना चली आए, कहिस कि लढ़वा हम बैठ के तुरवाए देब, नाई लढ़वा नाई तुरिहें केहू जनी। अम्मा के लढ़वा के तरकरिया नीक लागत है। भाग रे छोड़ा राही, हमें से हटी। ऐसे हम चली जाई दादा, देख देख हमार पित्त कोप होत है। का रे अम्मा, का? तना नाई कचाहिन मचावक चाही। चुप रहो अइया। चली हो हम्मा सिखावे। जात हई हम। मना होई तुराग लाए लेढ़ा वेढ़ा, मना होई ना लायो। देखियो पछुआहा भौजी, मारे पित्त कोप के अम्मा हंसे डोली गई। डोली गई तो नीक है बहिनी, अब हम तूर देबे, तू घबराओ ना। तो यह पहिले अम्मा के समनवा कहि देहे होती, जब बैठी रही परपरात रही, तब बस शुरू में कहि देहे होती कि अब तूरब अम्मा। तो बहिनी कै दाईं सफाई देई, पहिले जौन सही रहत है, उहे मुँह से निकरत है। जब कहीं और तूर, और तूर, तो एहे पर हम कहि दिहन, इतनी भर सुताइली, सिनवा पिराए लाग। फिर जब दोबारा कहीं हमें लढ़वे नीक लागत है, लढ़वे तूरे, तो हम कहन हमरे जान परे जैसा करक पकड़ लिहा है, और जान परता है एकदम। कटहर तूरत का पाँचों पीर आवे लाग। पाए मारो बहिनी, तुहूँ ना हम्मा कुछ कह, तूरी था। नैहरे का महतारी कहत तो बहुड़ुक के धइली, ससुरे मा कैसे हुड़की। जवन ना करे रहो तौन तौन ससुरे मा करे के परत है। हाँ, हाँ भौजी, भग कोनवा, कोनवा, कोनवा वाला तूरियो? तूरी था बहिनी, चुप रहो। या गोभिया क माई, गोभिया क माई रिया, आ झोरवा पकड़ ले रिया, हमर ड्यूटी जाए खाए। का भाई, का चिल्लात हो गोभिया क माई, गोभिया क माई? आइत है, पकड़ी थो झोरवा, तू ही कत्ती गए रहा नाने दूध, एक गिलास पी लो तब जाओ। हले ल्यो, दूध पी लो, झोरा ले लिहन। 3 दिन से हम चिल्लाइत है कि टोपी हमार हेर दियो, टोपी हमार हेर दियो। हम्मे केउ दुनिया के संसार क मनई नाई समझत है कि हम डाकिया होई। के हुआ जे तुहें डाकिया नाई समझत हो? केहू के नजर मा नाई होबो, लेकिन हमरे नजर मा तू डाकिया हो। अरे हम नौकरी पा हई, संसारवा के नजर मा डाकिया लागे करती कि तोहरे? और ई दूध हम्मे ना दइ दिया करो, राह चलत के दूध ना पी के जाए के चाही घर से। यह कुल में असगुनहा काम तू करत रही, हमार बाप मरि गए। अरे हो लेवन है, हम असगुनहा काम करी था तब इनका बाप मरि गए। 80 साल का उमिर रहा, केतना जियत है? तोहरे घर मा 200 बरिस जिया था सब का हो? अरे कब्बो तो सुतारे बोल दिया करो, मेहरारू हो कि मेहरारू दुम तू। अब जात है घामे घामे कुलवर दौड़ब हम, घर मा तो मौज से बैठी रहबू, दाँत चियरबू। हम नाई नीक बोल पाइबे, जैसे आदत वैसे बोलब। हले रहे दो, ले ली था दूधवा। आज हम जात हई, हमार टोपी हेरे रहो। हम कही था कहूँ मूस मुसरी उठाए ले गए, नाई मिलत है, बिना टोपिया के रहा हो, के नाई जानत है बाप मरा है, मुड़ मुड़ाए हो। मुड़वा मा डाकिया वाला टोपिया रहा तो समाज मा इज्जतियो होत रहा। आ जा तू, दिमाग खराब करे बाटो, जा अपने ड्यूटी। अपने मेहरारू छोल छोल बोलिहैं, और गाँव घड़ी मेहरारू से जौन मीठ मीठ बोलिहैं। यतना मेहनत हम करी था घरे, हमार मेहरारू हमार मेहनत नाई देखत ही, मूड़ एक टोपी नाई हेरत ही। केउ कही हमर डाकिया होई हम? कौनो बहरो नाई मिल जात ही कि सुतार मिल जाए तो उन्हीं से बोली बतुआई, तनिक मन मनसाइन होए। चली थ हेर लिए बैठू कौनो सुन्नर देख के, नौकरी के साथ साथ बढ़िया टाइम पास होई। जब आपन मेहरारू सुतारे बोलते नाई तो दूसरे के सहारा लिए ही के परी। अरे, इहो मेहररुआ लल्लनटाप देखात ही। लाओ पूछी है मेहररुआ से कि तोहरे मर्द बाहरे रहत हैं? अगर कहि दी हाँ, तो कहि देब चिट्ठी भेजिन है। का हुआ मुंशी? मुंशी? अरे, तो मने मुंशी नाई हो चिट्ठिया बाँचे वाले? अब वह मुड़म टोपिया नाई है, वकील वर्दियस तो जानिन गएन। वह मेहररुआ होशियारी मेहररुआ ही। तो काहे मुड़वा मुड़ाए हो? अरे हमार पिताजी गुजरी गहा तब मुड़वा मुड़ाए हई, मैयत होई गए रहा। अच्छा सुनो ई, हम नौकरी चाकरी वाला आदमी होई, हमरे पास तो इतना टाइम है नाहीं। ई बताओ तू कि तहार मरद बाहरे रहत हैं? अगर कह दी हाँ तो? अरे तो हाँ कहबू तो जानो चिट्ठी भेजे होइहैं, अब अगर कहबू नाहीं यहीं हाँ, यहीं रहत हाँ, तो चिट्ठी नाहीं भेजे हाँ। ये तेरी के, तू तो ई मेर बोलत हो मुंशी कि अगर हम झूठ बोल दी कि हाँ बहरे रहत हाँ, तो तू अब्बा कह देतो हाँ तोहरे चिट्ठी है। बतियस तो तोहरे ऐसा लागत है। वकील तो दादा हमरे मर्दू कहूँ बहरे बहरे ना रहता दादा, घर ही रहता। हाँ तो यस कहो ना, जेकर बहरे रहिए तेकर चिट्ठी अइबे करी। अब तोहरे घरे हाँ तो तोहार का आई? यह मेहररुआ तो नाई दाल गली, एकर मर्दा ही रहत है। अरे हमरे एक जनी ललका जीजी हैं, उन्हीं मर्दू बहरे रहत हैं, लेकिन जान नाई पाई था कि चिट्ठी पत्री भेजत है कि नाई वन्ना कत्ती। तू ही बताओ तो मुंशी भेजत वजत है, आवत है तोहरे लगे? उनके मर्दे के नाव बताओ। अरे खरारी, बड़ा हुआ, जेठ लागे, केहू के समनवा नउवा नाई लीत, लेकिन अड़वा लाई लीत है। खरहरी नाव से तो चिट्ठी, नाहीं, नाहीं, कुल ना कही, नाहीं फांसी जाब। नाहीं, नाहीं, यह नाम से चिट्ठी उट्ठी हमरे लगे ना आवत है। अरे केन कबो भूले भटके दिहे रहा हो तो बताई दियो। यस बताऊं का तहार जात है। कैसन ही तोहरे ललका जीजी? अरे दूबर दूबर ही। और जुल्फी उल्फी निकाले रहा, फुलरा बांधे रहा मुड़म। और तनिक हमसे ज्यादा गोरहर ही। ए, ई तो वही मेहररुआ के देवरान ठहरी है, जौने के हम पटाव कोशिश करी था। अरे नाहीं, हम केहू के नाहीं जानी तानी था। हम जात है अपने राही, हमार होत है दियर। जावा जा, जावा जा मुंशी जी। अरे हाँ दादा, नौकरी चाकरी वाले हो, को करे दादा, हम रोकबे करी। जब हमार मर्दी मर्दा यहीं रहत है, नाहीं कहूँ बाहरे कमात है। हाँ तो जेकर बाहरे हैं, तेकर चिट्ठी पत्री बांटी था। किया रहा रे, जैसे पुलिस दूर देखात रहा, लेकिन मुड़ो में को बार नाहीं रहा। अरे जीजी, डाकिया बोला जाने लियो। हाँ, हो देखो, मने हम नाहीं जानब चिट्ठी पत्री बांटा था, तो और चिट्ठी पत्री बांटे वाले कहना जात है, डाकिया बोला, मुंशी बोला। हाँ, हाँ, जीजी, आए रहा है बहन का। ए, तब पूछे नाहीं रे दखिनहिया। अरे, केन लड़की का चिट्ठी उट्ठी आवत हुआ, हमरे लोग नाहीं जान पाई था। चोरी चोरी के होश पढ़वावती हुआ, गाँव घड़ी मनइन से। आ जाओ जीजी, मने कौन मेर बात करत हो? ललका जीजी के मर्दे का चिट्ठी पत्री आई तो हमरे लोग का बताइए कि चोरी चोरी हर बार कहूँ पढ़वा ली हैं। अब के जुग का आकिया डाकिया बहुत होशियार हुआ था, कह देता नाहीं आवत, हम नाहीं जानी तन्हा। पूछे का तो हम पूछबे किहन जीजी। हाँ, तो का कहिन डाकिया? कहिन हम नाहीं जानित। चल तब के जाने ना भेजत वजत हो नहीं। ए जीजी, अगर भेजतो होइहैं तो देवरानी जेठानी के बतावत है जुग मा। वही सकत है कि ललकी मनम होए ना बताई, और नाहीं तो बस तो हर चीज ये बतावेली। आ के जाने जीजी तुम्हें बतावत हो, हमसे तो दादा छिपाए लेनी आधा बात। आओ चली रे अपन काम धाम देखा जा। काव के करत है, के नाहीं करत है, निहारे मुक्का काव जाना जाए कि नाहीं? तब का जीजी। हे, अरे हो देख रिया दखिनहिया, अरे ललकी के देख रिया है, अरे डाकियावा भागत है और ललकी खदियारत ही हो दे बगिया करिया। अरे हे हाँ जीजी पूरे हो, अरे हे जीजी, अरे जहाँ लाइटिया जलत है हो देखो वहाँ कठरिया का लगा दाबी धई का है ठाड़ भाई। अरे चलो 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 पूछा जाए पूछा जाए, अरे चल चल लपक चली। का पकड़ाओ थो डाकिया, अब तो हमार मने उदास होइ गा है। इतना इतना पढ़ के सुनायो तू, जियरा टूटी गा हमार। वह तो हमहू सोचित है कि दूबर पातर इतनी सुंदर तू हयू। रह दियो, रह दियो, हमरे हाथ हम पकड़ाइबे ना करो। अरे तो हम का करब उनका चिट्ठी पत्री, हमार काम रहा, हम पढ़ के सुनाई दिहन। बताओ ले, कैसे हम कुलवा लिखे हमार से। आज तक कुल डाकिया जी कब्बो हमें ई कुल नाई कहे रहे कि पढ़े लिखे नाई हियो, हई हियो, हऊ हियो। हो देखो, मने चिट्ठी में कैसे लिखा था कि हमरे असरा तुहें राखे हई। यह ललका उन्हें जान से प्यारी नहीं, यही ललका का वो ऐसन ऐसन बात लिखिन। सुनो, सुनो, मर्दे मेहरारू के चिट्ठी उट्ठी के बात केहू के बतावा ना आई जात। देखो अपने जेठनिया उठनिया से ना बतावे लागे, देवरनिया उरनिया से। तब अब हम का करी, हमरे तो कुछ सुझते नाई है, वही ऐसे निकल गए, हम जनते नाई रहन। अब वो हमरे सामने परी हैं अगर कबो, और वही मछिया मुस्किया हैं तो उनका मछिया नोच लेब। हम तो कही था ना, छोड़िन दियो, का करबू यस मर्द? काहे? काव काहे? इतना इतना तू सुनियो, पढ़ी के बाँचन, तोहरे से मेहरारू तो कहूँ नाई देखन। दूसर कौनो मेहरारू होत तो कहती कि लाओ डाकिया तोहरे ही पर रहली, सरकारी नौकरी वाला हम्मा नहीं होई। हाय रे दादा, अरे तू बोले हो कैसा है? अरे हमार मरद चाहे नीक हो चाहे बेकार, दही जुरू। कि जाओ तो लगाई गोहार जिज्जी उज्जी आवे हमारे। ए बाप रे, भागली। अरे इहो मेहररुआ लल्लन टाप देखाती। लाओ पूछी हम मेहररुआ से कि तोहरे मर्द बाहरे रहत हैं? अगर कह दी हाँ, तो कह दे चिट्ठी भेजिन है। का हुआ मुंशी? मुंशी? अरे तो मने मुंशी नाई हो चिट्ठिया बाँचे वाले, अब वह मुड़म टोपिया नाई है, वकील वर्दियस तो जानिन गयन। वह मेहररुआ होशियारी मेहररुआ ही। तो काहे मुड़वा मुड़ाए हो? अरे हमार पिताजी गुजरी गहा तब मुड़वा मुड़ाए हई, मैयत होई गए रहा। अच्छा सुनो ई, हम नौकरी चाकरी वाला आदमी होई, हमरे पास तो इतना टाइम है नाई। ई बताओ तू कि तहार मरद बाहरे रहत हैं? अगर कह दी हाँ तो? अरे तो हाँ कहबू तो जानो चिट्ठी भेजे होइहैं, अब अगर कहबू नाई यहीं हाँ, यहीं रहत हाँ, तो चिट्ठी नाई भेजे हाँ। ये तेरी के, तू तो ई मेर बोलत हो मुंशी कि अगर हम झूठ बोल दी कि हाँ बहरे रहत हाँ, तो तू अब्बा कह देते हाँ तोहरे चिट्ठी आ है। पतेस तो तोहरे ऐसा लागत है। वकील तो दादा हमरे मर्दू कहूँ बहरे बहरे नाई रहता दादा, घर ही रहत हाँ। हाँ तो यस कहो ना, जेकर बहरे रहिए तेकर चिट्ठी अइबे करी। अब तोहरे घरे हाँ तो तहार का आई? यह मेहररुआ तो नाई दाल गली, एकर मर्दा ही रहत है। अरे हमरे एक जनी ललका जीजी हैं, उन्हीं मर्दू बहरे रहत हैं, लेकिन जान नाई पाई थे कि चिट्ठी पत्री भेजत है कि नाई वन्ना कत्ती। तू ही बताओ तो मुंशी भेजत वजत है, आवत है तोहरे लगे? उनके मर्दे के नाव बताओ। अरे खरारी, बड़ा हुआ, जेठ लागे, केहू के समनवा नउवा नाई लीत, लेकिन अड़वा लाई लीत है। खरहरी नाव से तो चिट्ठी तम, नाई, नाई, कुल ना कही, नाई फांसी जाब। नाही, नाही, यह नाम से चिट्ठी उट्ठी हमरे लगे ना आवत है। अरे केन कबो भूले भटके दिहे रहा हो तो बताई दियो, यस बताम का तहार जात है। कैसन ही तोहरे ललका जीजी? अरे दूबर दूबर ही, और जुल्फी उल्फी निकाले रहा, फुलरा बांधे रहा मुड़म, और तनिक हमसे ज्यादा गोरहर ही। ए, ई तो वही मेहररुआ के देवरान ठहरी है, जौने के हम पटाव कोशिश करी था। अरे नाई, हम केहू के नाई जानी तानी था, हम जात है अपने राही, हमार हुआ था दियर। जावा जा, जावा जा मुंशी जी। अरे हाँ दादा, नौकरी चाकरी वाले हो, को करे दादा, हम रोकबे करी। जब हमार मर्दी मर्दा यहीं रहत है, नाई कहूँ बाहरे कमात है। हाँ तो जेकर बाहरे हाँ, तेकर चिट्ठी पत्री बांटी था। किया रहा रे, जैसे पुलिस दूर बस देखात रहा, लेकिन मुड़ो में को बार नाई रहा। अरे जीजी, डाकिया बोला जाने लियो। हाँ, हो देखो, मने हम नाई जानब चिट्ठी पत्री बांटा था, तो और चिट्ठी पत्री बांटे वाले कहना जाता डाकिया बोला, मुंशी बोला। हाँ, हाँ जीजी, आए रहा है बहन का। ए, तब पूछे नाई रे दखिनैया, अरे केन लड़की का चिट्ठी उट्ठी आवत हुआ, हमरे लोग नाई जान पाई था। चोरी चोरी के होश पढ़वावत हुआ, गाँव घड़ी मनइन से। आ जाओ जीजी, मने कौन मेर बात करत हो? ललका जीजी के मर्दे का चिट्ठी पत्री आई तो हमरे लोग का बताइए कि चोरी चोरी हर बार कहूँ पढ़वा ली हैं। अब के जुग का आकिया डाकिया बहुत होशियार हुआ था, कह देता नाई आवत, हम नाई जानी तन्हा। पूछे का तो हम पूछबे किहन जीजी। हाँ, तो का कहिन डाकिया? कहिन हम नाई जानित। चल तब के जाने ना भेजत वजत हो नहीं। ए जीजी, अगर भेजतो होइहैं तो देवरानी जेठानी के बतावत है जुग मा। वही सकत है कि ललकी मनम होए ना बताई, और नाई तो बस तो हर चीज ये बतावेली। आ के जाने जीजी तुम्हें बतावत हो, हमसे तो दादा छिपाए लेनी आधा बात। आओ चली रे अपन काम धाम देखा जाए। काव के करत है, के नाई करत है, निहारे मुक्का का जाना जाए कि नाई? तब का जीजी। हे, अरे हो देख रिया दखिनहिया, अरे ललकी के देख रिया है, अरे डाकिया भागत है और ललकी खदियारत ही हो दे बगिया करिया। अरे हे हाँ जीजी पूरा हो, अरे हे जीजी, अरे जहाँ लाइटिया जलत है हो देखो वहाँ कठरिया का लगा दाबी धई का है ठाड़ है भाई। अरे चलो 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 पूछा जाए पूछा जाए, अरे चल चल लपक चली। रुक रुक रुक, ढाई जरा का पुतवा, रुक रुक। अरे दादा रे, कुल करम नाई करे के चाही, कहाँ फंस गयन? रुको दहिजरू, रुको, तू कहाँ भाग के जाबो? हाँ, उहाँ हमार जिज्जी उज्जी, अरे सा चमुअट तो लिही दहिजरू। कही तो है एक दाई हजार दाई माफी दे दो, माफी दे दो, हाथ जोड़े ठाढ़ है, गलती होई गए। अब ऐसन करम अपने जीवन मा कब्बो नाई करब, दूसरे के मेहरारू का हम नाई छेड़ब। दहिजरू नहीं कहे। जा ललका भौजी, सुंदर तो बड़ा खतरनाक होता है। तोहरे जुल्फी के दीवाना होई गए टकलऊ। अरे दादा, बहुत ऐसन मनई है। इनसे हम तिखारी के वही दिन भेटाने पूछे नी कि या मुंशी, अरे हमरे ललका जीजी के दुल्हा चिट्ठी पतरी भेजा न कि नाई, कहा था हम नाई जानित। अरे दखिनहिया, चिट्ठी पतरी कहा थे कि रोजे लाला ये हम देत रहे रे, रोजे, रोजे, रोजे। बताओ ले, मने केहू मर्द दादा रोज रोज चिट्ठी पतरी भेज पावत, हाँ? जिज्जी हो, हम तो कही थे हाथ जोड़े खड़ा हैं, न ऐसा ना छोड़ो, बांध दियो और बांध ही के एक ठो कोड़ा दे दियो, वही कोड़वा से ललका जिज्जी इन्हें कचरा। अरे दादा, मने बताओ, हमरे घर के मेहरारू बहन बिटिया पे डोरा डारत हो। बढ़िया बढ़िया बहा जा गदहवा कहा कतना पानी। अरे दादा, अरे बड़ा हरामी मनई है। और काव काव कहत रहे रे ललकी तो का है? अरे हमारे जीजी, ना गति पूछो। ई दहिजरा हमसे कहिस, हमार बियाहवे नाई भा है। अरे हमारे जीजी, शाम तूल हम्मे फुसलावा चाहत रहा, फुसलावा। एक रजिया कहत का है, बड़ी सुंदर तू लागत ही, सड़िया तोहरे ऊपरा बड़ा नीक लागत है। आवाज जब जीजी कहत है, तहार मर्द बिगड़ चुका है। आओ चलो हमरे घरे, हमरे साथे रहो, सुखी रहबू। इतने में तो हमार पारा हई कि दादा, चाहे हमार मर्दा बेकार हो, चाहे नीक हो, हमारे मरद। बस एन्ने टकलऊ दहिजरू खदिया रहना जिज्जी। तहलिक भरे महरियन से तोहरे लग आइ गई जिज्जी। अब ये दहिजरू पकड़ा गए। बताओ ले, यही नाते चार अक्षर पढ़ब लिखब जरूरी है। दूसरे के सहारा लिहू तू। अरे हमार जिज्जी, पहिले दिना तो जानो वो चिट्ठिया सही सही दिहे रहे, ओकरे बाद महिया जिज्जी, ई हुसियरका रोज एक एक चिट्ठी ला ला दे, काहे वो नहीं दिया था। अब हम का जानी जिज्जी, हम तो यह सोची ना कि वो नहीं दिया था दादा, वो नहीं। अरे दादा, सोचे मिठात है कि मने आपन मरद औरत दिल्ली बम्बई कमाए और आके डाकिया अगर इन्हीं घत सभय होइ जाए, तब तो आने मेहरारुए छुअर लिया। अच्छा बोल टकलुआ, तोर ब्याह भा है कि नाई? भा है, भा है, लड़के वाले सब हैं। ये तू दहिजरू, तू कहत रहो कुंवार है। कोहो, तू मेहरारू लड़का वाला होई का और दूसरे के मेहरारू डोरा डारत रहे हो? कही तो गलती होई गए। कुछ नाई, कुछ नाई, ई तहार गलती वलती कतई नाई मान जाई। तोहरे मेहरारू के लग तक जाब हमरे सब। अरे बाप रे बाप, कहो गोड़वा धइली सब जनी का, कतई ना जाओ हमरे मेहररुआ तक। क्षमा कइ दो, एक दाईं गलती करे के बाद आदमी का गलती का एहसास होइ जाए ना, तो तेका माफ कइ देक चाही। अब हम अपने उमीर में कहूँ मेहरारू नाई छेड़ब। तो आखिर दहिजरू तोहरे मन में कैसे आए हो? तहार अखिया फूट गए रहा, घुसर गए रहा, लंगड़ा प्रकार के कोच दिए रहा। तुहें आपन मेहरारू नाई याद आए? अजा ललकी, छिनरहा मर्दन कन आपन मेहरारू याद आवे ना लड़के। जब्बे जहाँ देखे नारी वहीं आँख मारी। ऐसन खड़ा है कि मने का कहा, जाओ ये तू डाकिया मुंशी, का करे ऐसन करम करे हो? हाँ, अरे आने मेहरारू फुसलावे, और तोहरे मेहरारू कैसे को फुसलाई लेता हो? हमरे मेहरारू से केहू के दाल नाई गली। हे देखो, आपन इज्जतदार मेहरारू पाहा आने का जमावत हाँ। बाप रे बाप, अपने मेहरारू से तो निश्चिंत हो कि हमरे मेहरारू से केहू के दाल नाई गली, और आने मेहरारू से दाल गलावक सोचत हो। तब्बे तो निश्चिंत होई का आपन ड्यूटी करी था, जानी था कि हमरे मेहरारू से केहू गोद नाई लागी। तो दहिजरू पुतौ हम गोद लगावे लायक तुहें लागत रहन हो? हम्मे तो लागत है, ये वही दिना जब हमसे मिलिन है तो हमहू का जमावे कोशिश किहिन है जीजी। हाय रे दादा, हम्मे तो लागत अपने गाँव में 10-12 मेहरारू से इनका चक्कर चलत होई। अरे नाही दादा नाही, अरे पहली बार जी ऐसन कुल कदम उठाए रहन। हमार मेहरारू रोज घरे लड़त ही, रोज लड़ैली हमसे, तो हम सोचन कि लाओ कहूँ सोझ मेहरारू हेर के टाइम पास करी। हो लियो, इनका मेहररुआ इनसे रोज लड़त ही तो ये दूसर मेहरारू हेर लिहा, और तहार मेहररुआ दूसर मरद हेर लिया तब? कही तो है कि हमरे मेहररुआ नाई केहू के दाल गली। हमार मेहररुआ लड़े झगड़े चाहे जौन, लेकिन हमरे सिवा केहू के फुटहू आँखी नाई देख सकत ही। इतना तो हमें विश्वास है। तब तू दहिजरू नाती हम काहे अजमायो? जैसे तू अपने मेहररुआ के ऊपर विश्वासवा करत है, वैसे हमरे मर्द बहरवा रहत है, हमरे ऊपर विश्वासवा करत है। मने बताओ, हमरे ललकनी के मर्द एका इतना मानत जानत है, दहिजरू तू आए रहो बीचे में दरार पड़े। अरे हमारे जीजी, कहा था हमसे एक दिना कि तारे मर्दू 10 ठू राखे हुई हैं, 10 ठू। और का कहिन सुना जीजी, कहा था का है कि शहर में जे कमाए धमाए जात है, कैसा 10 ठू हेरे रहत है वहाँ। अरे रे मोरी मैया, ई और कमाए धमाए वालन का तो ये ऊ कई डरी है। दहिजरू पूत टकलऊ सबका बदनाम करत है। जे बेचारू लोग अपन मेहरारू छोड़ छोड़ बहरे कमात होइहैं, दहिजरू पुतऊ तुहें कूच डरी है, जौन तू ऐसा नहीं रूमर फैलावत हो। हम तो कही था ना, खम्भा म बांध दियो और एन्हा ललका जीजी अच्छा मारी के अब अपन कुपुत मिटाई लें। अनाही दादा, रहाई दियो, छोड़ो, उन्हें अपने गलती का सजा मिल गया है, माफी वाफी मांगत हैं। और बांध बुन के अगर मरबू अरबू तो अब गाँव में अपने ललकनी का बदनामी होई। तब और का, अब दादा उल्टा बदनाम हो जाब कि ललका का मर्द बहरे रहत है, अमन से आठ ठू डाकिया दाल गलावे। सही बात है, अपन इज्जत अपने हाथ में है। एन्हे दहिजरू क जाए दियो, लेकिन एक काम करे क है, इनके मेहरारू तक खबर पहुँचाए देक है कि अपने मर्द के ऊपर निगाह रखो, तोहरे मर्द के लार टपके लागत है दूसरे के देख के। पहले तो तू अपन गाँव बताओ, तब हम तुहें यहाँ से घुसकाई देब। बताओ गाँव नाव बताओ, और सही सही बताओ। यन्हन तो हम अकुलन पढ़े। हे भौजी लोग, गाँव वाँव ना पूछबू ना तो बंट संट झूठो बताए दिहे कुछ। इनसे कह दो ना कि अपन I card दिखावे तो निकाल के, चाहे आधार कार्ड, चाहे पैन कार्ड, जौन कुछ धरे हुआ। हे हाँ, लेकिन तो बहनी तो पढ़ले ना आई है ना। इस तो उल्लू जाने रहे है। अब क्यों जनी पढ़ थोड़ा पैबा। अरे लावे दिया, I card निकाले कह दियो। हमरे दतुला बहनी दुई तकुल पढ़े ही, मात्रा लगा लगा पढ़ ली है। गवंग नवा तो हम पढ़ ले जाब। ला हो निकालो फटाक से। हमें माफी दे दियो, कहो गोड़े गिर परी सब जनी के। हम ना I card धरे है आज, ना हम पैन कार्ड धरे है आज, ना हमरे लगे कुछ है। आज हम छुच्छे खड़ा है, छुच्छे। जा ये तू दहिजरू पूत, तोहार भगियो तोहार साथ दिया था। हम यहाँ ठाढ़ हई, हमरे नजर मा घर का हमार मेहरारू नाचत ही, चाहे लड़े चाहे झगड़ा, हम्मै ई कुल करम नाय करे का है। भैया, हमार तो बहुत बदनामी होत है। हाँ तो एका जान लियो, कचरो जाते हो अब्बे। ऊ तो समझदारी से काम लीत हमरे लोग। जाओ, और मेहरारू चाहे लड़े चाहे झगड़े, दूसर हेरबो और मेहरारू के धोखा दियाबो, तो मरि जाबो अपना। अरे हम्मा मरे वरे क ना सरापो, हमरे बाल बच्चे भी आगे हैं, उनके के का होई, का देखी, के संभारी? चपा रहा यस। अब मेहररुआ याद आवत ही, लड़कवा याद आवत है। जाए दो ना इन्हें, इन्हें जाए दो, मनई होइहैं तो अब सुधर के रहिहैं। सुनो टकालू, अगर मेहरारू के धोखा देबो ना तो सरगो पैठारी नाई लागी। अरे नाहीं, जीवन मा पहली बार कदम उठाए रहन, पहले ही बार टाँय टाँय ठिस होइ गए। अब चार मनई को और हम ज्ञान दियब, शिक्षा दियब कि ऐसन कदम नाई उठावे के चाहिए, ऐसने राही पे नाई चले के चाहिए। हमा बाऊ खाली बदनामी है। हाँ तो जाओ, अब तहार अकिल ठिकाने आइ गए, तहार चेहरा बतावत है। जाओ बाऊ तू अपने परिवार मा, अब अपन मेहरारू लड़िका चेतो, और जो तो फिर ऐसे कहूँ करबो तो कूचा जाबो। नाही, माफी दिया जाए, अब कहूँ ऐसा नाई करे, हम बहुत शर्मिंदा है। यह कुल मा कुछ नाई मौज है, जितना अपने मेहरारू लड़िका मौज है। हाँ, तो ऐसे जब मौज तलाशबो तब मौज पैबो। घरही मा मौज तलाशो, बाहर नाई। जाई हम। तब का रहबो हमरे घर? जाओ, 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 निकर जाओ तू, यहीं खैरियत है तहार। आप लोग पढ़े लिखे नाई हो, लेकिन हमसे ज्यादा अकिल है। हम तो साला पढ़ लिख के भी चूतियापंथी वाला काम कइ दिहन। हम आप सब महिला से माफी मांगित है। जाओ, सबे माफ कइ दीस, भाग ले यहाँ से तू बस।